साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। क्या मामला है? साहब, मामला अइसन रहा ना, बहुत मौका पाइ गवा के साहब। पपटाहे हमार ससुर हुए, यानी बुढ़ऊ, और दखिनहा जे हुए, वह हमार देवरान हुए। दखिनहा गई है खेत, लिखाइ ली है साहब। अच्छा, सगे ससुर हैं? नाही साहेब, पटीदारी मा के हुए। अच्छा, तो पटीदारी में से तुमसे का मतलब, लिखवा ली है तो? साहब, हमार सुना जाए, हमार, हम बताइत है आपका। तुम्हारा का सुने बिटिया, जाओ कहीं खेलो तुम। अरे साहब, ये बिटिया नाई हुए, ये हमार मझिली देवरान हुए। इनहू बांटे हैं साहब, इनहू के हिस्सा गए लिखि आए। नहीं, नहीं, ये जैसा कपड़ा वपड़ा पहने तो मुझे लगा जो है कि, अच्छा खैर कोई बात नहीं। हाँ तो बताओ। साहब, ऐसा है ना, ये थोड़े शहर कहर से मनावत हैं, एक नाते कपड़ा लत्ता ऐसन कुल पहिरत ही, बार बार कटाए रहत ही, तनी सुन्नर ही साहब, लेकिन एनहू के हिस्सा गए बुढ़ऊ लिखि आए। अब काव कही साहब, 5 दिन होइ गए, खाए के नाई बना। नहीं, काहे लिखे आए हैं तुम लोग, काहे नहीं लिखे? पूरा देखो मामला बताओ, जब समझेंगे तभी हम कुछ कर पाएंगे। ऐसा है साहब, वो तनी ज्यादा करीबी हैं, तो अब बुढ़ऊ जवन लइके आवे साहब, तवन खाओ पियो, वका नाई केहू कुछ कहत, लेकिन अभी थोड़े हुए कि तू जाओ खेतवे लिखाई लो। साहब, बुढ़नी जेतना खेत रहा, वो सब लिखवाई ली बाटे। जाने हमरे पाँव के तरारे में थोड़े बचा। अब बताओ साहब, ऊ पानी बढ़ जात है, वहाँ भर जात है, होत नहीं कुछ धान गेहूँ। काव खाई हमार लड़के बच्चे साहब, मर जाइए भूख है। अब बात ऐसा है ना साहब कि बुढ़ऊ के बुलावा जाए और दखिनहा के डांट वांट के साहब वापस कराई दिया जाए तो बहुत नीक रहा साहब। और जवन आपके काव के खर्चा खुराकी हुए तवन ले लिया जाए साहब हमहू से। अच्छा, अच्छा, बुलाओ जरा, बुलाओ, बुलाओ, देखता हूँ बुढ़े को। ए दखिनहा, ए कलुआ, कलुआ। हाँ साहब, बतावा जाए। तुम ही दखिनहा हो, आय? बुढ़वा बेचारे से बेवकूफ बना के जमीन लिखवा ली हो, आय? खिला पिला के, बहला फुसला के लिखवा ली, काहे लिखवा ली तुम? साहब, ऐसन कौनो बात नहीं रहा। हम बुढ़ऊ के सेवा सत्कार करी था, खवाई पियाई था, और का बोला था, उनके हम दुनिया के सेवा करी था। साहब, तब बुढ़ऊ हमें दिहिन है, ना विश्वास पड़े, बुढ़ऊ बुलाए के पूछ लिया जाए। तो सेवा सत्कार करती हो तो जो उनकी कमाई हो, साग भाजी लाते हो, रखो खाओ। ये क्या कि जमीन लिखवा लोगी? इनका हिस्सा नहीं है, ये घर के नहीं है, इनका भी तो अपन सा हिस्सा है, तो काहे लिखवा ली इनका हिस्सा? अपना लिखवाती। साहब, हमार कौनो गलती नाई है, बुढ़ऊ अपने कहिन कि सेवा तू करत बाटी, हम मर जाब तो हिस्सा सभई ले ले हैं, तो चलो हम अपने जीते तुम्हें कुछ ना कुछ दे दिए। अच्छा, वो दे दिए, तुम ले ली, तुम्हें नहीं लगा तुम्हारा हक है कि नहीं? बुलाओ बुड्ढे को, बुलाओ, ठूस दूंगा जेल में, सड़ोगे दोनों तुम। हाँ साहब, बोला जाए। बोला जाए नहीं, तेरी सारी उम्र जेल में कटेगी बुड्ढे, हैं? बहुत चालाक समझता है, सबका हिस्सा गए, एक आदमी को लिख दिया तू। एक बात बताई साहब, हमार सेवा, हमार दवाई, ठीक है, और हमार खाना पानी कुल हमार ये छोटकी पतोह करत ही। वह हैं तो वह नैहर बिदारच रही, और ये हैं जे खड़ी हैं शहरी बनी, ये खाली हर चौराहा वह चौराहा घूमत रही, नैहरे नहु बिराजत रही। यह पतोह हमार सेवा सत्कार करत ही, बाकी केहू से कौनो मतलब नाई है साहब। अबहीं तो हम इतना लिखन है, अरे हम कुल लिख दिया। अब की जाब हम तो तहसीलिया में साहब, तो अब की कुल हम गोद दिया, गोद दिया साहब कुल। काहे हमरे सब नाई करा जात रहा? हमरे सब नाई करत रहे? बताओ लाल साहब, जिंदगी भर हमरे सब किया गए, 4 दिन का यही आई कह दी तो यही कुल होई गए। साहब, अब आपके विश्वास नाई पड़ी, बूढ़ा रही, बूढ़ा के किया पड़ गए साहब, ये सब केहू जानी किनारे नाई जाती रही, ठीक है। अई छोटकी पतोह हमार सारा किहिस है, हमें नहवावे धोवावे, ये सब हो ऐसी वैसी जाती रही। और ढेकरू घर की नहीं, मुस्की काटत जाती रही। और एक जनी ये जे बाटी मोटका, ये छगड़ी लइके वैसी वैसी जाती रहे मुस्कियात। कहाँ सोचे, अरे भल करती है, भल करती है। तो अब गोद दिहन खेतवा, अब काहे तोहरे परेशानी होत है, काहे होत है? तुम बुड्ढे बहुत बोलते हो, तुम चाहते हो तुम्हारी पूरी जिंदगी जेल में कटे, समझे? मैं समझा रहा हूँ, अभी घर में ये सब मत करो। तीनों पतोहें हैं तो ठीक है, सबको बराबर दे दो, नहीं तो चलो 19-20 दे दो। तुम बुजुर्ग हो, ऐसा काम, गलत काम करते हो। अभी मैं जा रहा हूँ थाने, सुनू ना फिर। और मोटका, वो फाइल लाके जमा कर देना थाने पे। ठीक है साहब, ठीक, हम बड़े भिनौखे लेके आई फाइल। ए बप्पा है, हाँ, आ बप्पा, चलो, चलो घरे। एक बात बताई दखिनहा, एतना तोहार ऐंड़बाजी चली वही नाई, जानिउ कि नाई? एक बात बताई दी हमहूँ, गई तो रहिउ, दुइनो जनी गई रहिउ थनवा पहिया, काव कराई लिहू, काव कराई लिहू? मने कौनो सास बाई कहिया कि तू मार खाओ तब धन दियो अपने बेटा पतोहे कहिया? कहि के गइन तो है, कहि के गइन है। अब यक्का धुर लिख दिहैं बुढ़ऊ ना, तो बुढ़ऊ का हम गड़ासा से बालब। हाँ। हाँ, हाँ, तो तू बालो, अब बालो, बिहानै जाके लिखब, बिहानै, बिहानै लिखब, या रतिया बीता जो बिहानै लिखब। वाह मोटका जिज्जी, वाह ललका जिज्जी, ऐसा बाजा करो ना तो हमार काम बन गया है। बस जब बुढ़ऊ से कही लिख दिया तो ना लिख दिया, अब जतने बुढ़ऊ से झगड़ा करबा उतने बुढ़ऊ हम्मा लिखिहैं धन। वही जा घुमटारा है, घुमटारा, वो घुमटारा कुल करावत है, जाने हो? और तू बुढ़ंचो तहार बुढ़ापा हम सुफल कइ दियो। एक बात तू जान लिहो। एक बात बताई दिया जिज्जी, हम्मे जौन कह पाओ कहो, हम्मे गरियाओ, हम्मे मारो, लेकिन अपने देखत हम बुढ़ऊ क उंगली नाई लगावे दिया, जानियो, और ना बुढ़ऊ कुछ हुए दिया बाय। हम आपन जियरा गंवाए दिया, लेकिन बुढ़ऊ कुछ हुए नाई दिया। ना हम तहार घोड़नस तूरन बुढ़ऊ ना, तू राती में निकरबो, हम तहार गोड़ तूर देब, वही तहार यक्कै गोड़ टूटा है, अब तहार उहो गोड़ तूरब, तोहार हम गटई ना छपक दिहन, तोहार पहुँचाई दिहन भगवान हिया, तो तू कहो का? भैया बहिनी लोग मजा आई गया, बस ऐसे चढ़ाए रही बुढ़ऊ, एनहू से लड़ाई हुआ, बस हमार काम बना है। अबहीं तक हम वहाँ पर खेत लिखन है, अब घरौ लिखब, और तोहरे सबका हम कटोरा पकड़ाएन ना, तो आखिर अपना बाप का औलाद नहीं। हाँ, तोहरे सबका कटोरा हम पकड़ाई देब, भीख मांगे नाई पइबो। हे बप्पा, हे चुपाई मारो बप्पा, चलो, चलो घरे चलो, चाय पियो, चलो। कुछ ना बोलो, वनहु सब अपना हुआ बप्पा, का करबो? नालायक लड़का निकल जात है तब ऐसे पतोह रहत ही। देखो, देखो, एक ठो यह बिटिया हुआ, पतोह हुआ, कितना सद्बुद्धि और कितनी समझदार है।